भैया रे, ई हम सब केउ जौन है अबहीं यही शमशान घाट में, आ सब केहू अबहीं मर चुका ही, और ओकरे बाद अबहीं सब केहू भूत बन गए ही, और ये नवा नवा मर के आए बाटे, अबे काल संझा के मरा है, हियाँ गाड़ा गवा है। इनका अब जौन है सिखावे के बाटे, कैसने मनई डरवाई जात है, कैसे गदेला डरवाई जात है। और बस ये जान ले कि अब इनका ट्रेनिंग दे का है। और अबे जौन है, देखा, वीडियो में वहीं देखबे आगे तो सब कुछ पता चल जाए, हैं? अब भैया रे रिक्वेस्ट है, वीडियो पूरा देखिन के जाए, अब बीच में छोड़ के जिन भागे, ढेर जने यहाँ बीच में छोड़ के भाग जाते हैं और नीक ना लागत। अब बीच में अगर छोड़ के भागे तो तोहार सातों विद्यानाश हो जाइएगा, जान ले। हे बेटंगरावा, हे उठ, उठ। अरे माई हो, अरे ई कौने के लात आ भैया? बड़ी जोर से लाग बा भैया। अरे इतनी जोर से लाग कि हम उठ के बैठ गए। लाग, लाग सारे, बढ़िया बा तोहरे लाग बा, बहुत अच्छा भवा। तोहरे ऐसे लागे के चाही। अब बढ़िया भा लाग, और कस के मारे होइत तो सही रहन। काहे बिना मारे हा भैया? सारे नहीं के, जब से तू मर के आया हा, यही कबर में पहुड़ा बाटे, उठ ही ना सकत्या तू। जाए के दो चार लड़के डरवावा। हम भैया हियाँ नवा नवा आही, हमका कुछु आवत जात नाही। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। तू रोवा जिन, रोवा जिन, तोका हम सब कुछ सिखा देब। कैसे डरवाई जात है, कैसे जौन बाटे, मनई भगाई जात है, सब तोका सिखा देबे, परेशान जिन होया। तो बतावा भैया, कैसे डरवाई जात है मनई? का हो काका, का हाल है? ठीक ठाक है कि नाहीं? हाँ, हाँ बे, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तू बतावा, तोहार का हाल चाल है? हमरो सब कुछ ठीक ठाक है। का बताई, काल हम गए, एक ठे मनई के डरवा दीनी, और उ बेचारा गिर पड़ा है, पता नहीं का हालत भय होए। देख ले, देख ले, देखा कैसे न जौन है डरवाई जात है। अब एक ठे नान के लड़के जौन है गवा डरवा के चला आइस। आ तू जब से आया तब से यहीं पहुड़े बाटे, अबे कतो गबो नहीं भया। का बा काका, का बा, के का आटे समझावत हा? तुहू जौन बाटे आज एक से एक बउआ ले पाले रहत है। तनी हमहू देखी तो के है ना बाटे नवा नवा हियाँ पे। ए नहीं है, ए नहीं है। जानता काका, काले जात रहन नाली के लगे, और वहीं खड़ा रहन। इनका हम ऐसन डरवाए, ऐसन डरवाए कि नाली में गिर पड़ेन। तो सारे ई कारस्तानी तोहार रही है। वैसन हियाँ जौन बाटे भूतन के इतना बेरोजगारी फैली है, आ तू सारे नइके जौन है एक से एक मनई ढोए ढोए ले आवत है। ओका मारे को होई तो तू मनई बन जा। ऐसा है, ऐसा है, हमारा ज्यादा दिमाग ना खराब करा, ठीक है? एक तो कहा था कि जा डरवावा, और जब डरवाई थी, और वो जौन बाटे हियाँ आई जात है, तो तू जौन बाटे हमका हड़कावा था। ऐसे का देखत हा बे, हैं? तोहरे वजह से सारे हम हियाँ पहुँच गए, तोहरे वजह से हम आज मर गए। अब आज हम जौन है हियाँ कबर में सोए ना पावत ही सही से। अब आज हम तोहका जिंदा ना छोड़ब। पहिले पकड़ के दिखावा। हे, सुना हो, अब जाए दा, जौन होई के होई गे। अब गदेला अटे, जाए दा, गदेला से गलती होबे करते, का भाई सज्ञान से होत का। चला ठीक है, जौन होई के होई गे, अब ओका भुलाई जा। भूतन के दुनिया में तोहार स्वागत है। चला ठीक है, आज से हम तोहका ट्रेनिंग देबे कि तोहका कैसे जाए के मनई वनई सब डरवावे का है, ठीक है? भुलाया जिन, हाँ, हमारे एहसान माने, ठीक है? जा, दुखी जिन हुआ, आराम से जा, तू अपने कबर में सोई जा, सवेरे उठ जाया, सवेरे 5 बजे तोहार ट्रेनिंग शुरू हो जाए, ठीक है ना? भैया रे, तुहू सबसे रिक्वेस्ट है कि वीडियो ना जब आवा करे तो तुरंते ओका देख लेवा करे, तनिक नीक लागत हमहू का, हैं? रोज रोज हमार वीडियो आवत है, संझा के 6 बजे जौन है अपलोड हो जात है अपने टाइम पे। तो भैया रे, तोसी सबे से रिक्वेस्ट है कि देख लेवा करा, ठीक है? चला भैया, अब चलत ही, इन्हों का अब देख है ट्रेनिंग। अब मिला भियान फिर तोसी सबे से संझा की 6 बजे, ठीक है भैया? जय राम जी की।